हमार दादा, देखो, अभी तो कल्हिया बिहावा भय रहा, ढोल मजीरा बाजत रहा, और ई दुलहिनिया तो बहरवा आइके बैठी ही। बाप रे बाप, ई कौन रीत निकर गए दादा नया नया, हम जानी ना पाएन हमरे गउँवा में। ये हमार जिज्जी, अबही तो हमरहू नजरिया पड़ि गए दादा, देख के नजरिया तो उज्जर होइ गए। कब्बो अइसन भय नाई रहा गाँव गढ़ी में कि दुलहिन बहुरिया आइके दुआरी बैठे दूसरे रोज, और न नहाए न धोए। लागत है कुछ बवाल हंगामा तो नाई भय रहा दादा रतिया का। सबके घरे खुशी हुअत है बहू पतोह आए, और ई तो बेचारी आइके दुआरिया बैठी ही। ये हमारी दखिनहा, ना हुए चलो पूछा जाए दूनो जने चुप्पे से कि काव भा है। लागत है घरा केउ बाटे नाई, हमें तो इहे लागत है। देखो, इना ते आए बहरो बैठी ही, चलो पूछा जाए आखिर बात काव है। या बहिनी, का होइ गया नौकी दुलहिनिया? का होइ गया इतना जल्दी तोहार? अभी तो शादी बियाह कल्हिया रहा, अभी तोहार डोली कहार उठ के कल्हिया आए बाटे। इतना घरी में कौन बात तोहार बिगड़ गया बहिनी? का भय? कौन बवाल नदि गए रतिया भरे में? ए बहिनी, बताइ दियो दादा, का होइ गए? कुछ समझाई वमझाई तब। हमें तोहें ऐसे रुआवत अच्छा नाई लागत। नई नई दुलहिन पतुआ का ई कुल अच्छा नाई लागत कि वह आवे और चौखटा पाके रुआवे बहरे दुआरी बैठ के। नमस्ते बड़की अम्मा, नमस्ते बड़की दीदी। खुश रहो बहिनी, उहे तो चाहित है कि खुश रहो, ई नाते पूछित है कि का भय त बतौते नाई हयो। ए बहिनी, बच्चा, तू ना परेशान हो, बताओ का भय, ओकर तब हम निपटारा करी। का भय बताओ, डराओ ना बिल्कुल, हमरे सबके उस कहे वाली में कि नाई होई, और जौन बनी बिगड़ी हमरे समझाइब ओका। या हमार बड़की जीजी, या हमार छोटकी जीजी, का होई गए दादा, कौन गत होई गए रातिक हमार, उ तो हम ही जानब दादा। आहा हा। या बहिनी, आहा हा, आहा हा, आहा हा ना करो, जल्दी से बताओ का भा है। उ तो हमरे घूमे टहरे निकरी रहन, तो उ देखेन तुहे रोवत गावत, तो चली आएन, देखेन सोचन कि लाओ पूछ ली कि का भा है, कौन आए बा, काहे रोवत ही बैठ के। अरे हमार जीजी, हम तो सोचत रहन कि हम दुनिया में सबसे खुशनसीब लड़की हई, हमरे इतना खुशनसीब केउ ना होई। अरे हमार जीजी, हम नाई जानत रहन कि इन्हें इतना नालायक है, इतना नालायक मर्द मिल जाई, इतना नालायक घर दुआर वाले मिल जइहैं। हम नाई जानत रहन जीजी, इतना बड़ा धोखा हमरे साथे करिन जीजी। का होई गे? तब्बे तोहने से पूछित है कि आखिर भय काव, त तू कान काव गावत हियो बैठ के? या हमार जीजी, गाना नाई गाइत है जीजी, घूंघट के तरे रहन जीजी, बैठी रहन कमरा में, मर्दे का गुअरत रहन जीजी, सोचेन अब मर्दा आई, अब मर्दा आई, अब मर्दा आई, लेकिन मर्दा नाई आवा, इतना कुत्ता निकल जाई, हम नाई जानत रहन हमार जीजी। जब ई मेर मेहरारू के साथे करेक हुए, त का करेक बियाह शादी कराए लिहिन, का करेक गाँड़ी में हरदी लगवाए लिहिन, जब भसुअट नाई बा राखे के तब? हाँ बहिनी, सही बात है, का करेक हरदी लगवाए लिहिन, हाँ? ऐसन मनई, कुकुर बिलार, वही मेर रह जइहें जिंदगी भर, तब अगवा का भय हो बहिनी? तब जीजी, अगुअरेन, बहुत अगुअरेन, नाई आवा जब, त गएन, बहरे निकरि आएन कमरा के, और कहेन, "हे मम्मी जी, वो कहाँ चले गए? ए पापा जी, वो कहाँ चले गए?" तो उनके सब कहेन, "ही कहूँ गए होई, आवत होई अब्बे, आवे में तब बताइत है।" और उनके सबके कुल पता रहा कि हमार बेटउआ कौने पानी में बा, उनके सबके कुल पता रहा। तब बहिनी पता रहा, त काहे नाई बताइन तुहें? आय, काहे तोहसे छुपाइन कि कहाँ गए रहा? मरघटवा दहिजरा के पुतवा। अरे उ हम्मे बैठाई के कमरवा में गए रहा, लड़की छेड़त रहा दहिजरा के पुतवा, लड़की छेड़त रहा दारू पी के। काऊ कही जीजी? आय, लड़की छेड़त रहा? सही हो, लड़की छेड़त रहा? या हमार जीजी, हम्मे शौक नाई लाग बाटे कि अपने मर्दे के भला बुरा हम उड़ाई चार मनई में। वो हमार मर्द रहा, जानबूझ के बियाह करे रहन, नाई जानत रहन। जैसे लागे कि अब हम कुआं में गिर परेन जीजी, ई मेर हमार हालत होइ गए जीजी। हे नौकी पतोहिया, तोहरे में कौन कमी बाटे दादा कि तोहार मर्दा जाए दूसरे के बहिन बिटिया छेड़े? काहे दादा, कौनो कमी बा का तोहरे में कि जाए के वहाँ छेड़त हिन? उन्हें ऐसे करे के चाही? इतना सुंदर चिकन मेहरारू पाए हैं, उनके लगे रहे के चाही, आपन मेहरारू लड़का बच्चा समझे के चाही, आपन परिवार समझे के चाही। तो वह मरघट दहिजरा पुतऊ गा है, लड़की छेड़त है, आय कुकुरु। पाई जाई तो वहीं 10 तमाचा मार दी, अपने लतवा से पीस दी। ई मेर नहीं करे के चाही नौकी पतोहिया के साथे। अरे एक्को दिन नाई भय, अपने मेहरारू लड़का बच्चे के साथे रहे ची, कौन मेर के में मर्द हुए? या जीजी, नाई जानियो तू जीजी, का बताई जीजी, कहाँ पूरा तुहें बतायन जीजी। हाँ तब बहिनी, तब? तब जीजी, कैसो रात भर बितायन, सुबियर भय, तब आँख मीजत मीजत आयन, दरवाजा खोलन, ता देखन कि हम्मे लाग कि भिखमंगा आए बाटे। भिखमंगा? हाँ जीजी, हम्मे तो लाग कि भिखमंगा आए बाटे। तब हम कहन भिखमंगवा से, कहन, "काव खाबो, काव चाही तुहें? कुछ तुहें चाही, भूख ऊख लाग बाटे?" तब बहिनी कहिन, "हाँ।" तब हम लइ जाए के उन्हें पानी दिहन, खाना दिहन, खाइन कैसो बैठ के। तो हाँ जीजी, भिखमंगवा के दहिया पे एक्को लित्तिर नाई रहा। ऐसन जैसे लागा रहा कि केउ खाना पानी कत्ती वका बहुत मारे रहा। यस मार मारे रहा कि पूरा कपड़वा दहिया के फाट गए रहा, बंडियो नाई बचा रहा बेचारे का। बहु मार मारे रहा, बहु मार मारे रहा बेचारा। तब जीजी जब खवाए पियाए दिहन, तब हम कहन कि अब जाओ अपने ठिकाना पे, अब होई गए हमार सियवा पानी। तब कहिस, "हमार तो ठिकाना इहे हुए, अब हम कौने ठिकाना पे जाब, इहे तो हुए हमार ठिकनवा।" तब तो हम चौंक गएन, सट्ट होई गएन। हम कहन, "कहिया से तोहार ठिकाना बन गए? ई हमार ससुराल हुए, कलियो हमार शादी भई के आए है। हम ऐसे तुहे नाय कब्जुआए देब, चाहे जोन अंगा मंगा भिखमंगा आए के और घर द्वार कब्जुआए लिए।" हो देखो, खानो खाइन, पनियो पीन, कपड़ो लत्ता दिहन पहिरे ओढ़े का, मार ऐसन मुँह बनाए रहिन थुथुरियस, पूरा खूने खून भय रहा। हम तो कही कि चलो दया दिखाई दी, आपन कुछ दे वही दी बेचारा का, पुण्य प्रताप लागी। वो घरो मांगे लागिन, कब्जुआवे लागिन। तब बहिनी, तब का भय, अगवा बताओ। तब का, तब बहुत बड़ा हमरे गलतफहमी होई गए रहा, बहुत बड़ा। उ तो कहा था कि हम तुअर मंगरुआ होई रे, तुअर मंगरुआ होई, तुअर मर्दा होई, जौने से तुअर कलिया बियाहवा भा है, हम उहे होई। समझे कि नाई, हम्मे भिखमंगा कहा थे ते? तुअर एतना हिम्मत परि गए कि ते हम्मे भिखमंगा कहबे? अब बहिनी, हम तो पहचानी नाई पायन, हम का जानी, नीक सूख मनई राती गई स्टैंडर्ड होई के शेरवानी ओरवानी पहिर के, और हम का जानी के ओकरे दही में कलित्ती नाई बची, यस मार पाई गए चाटे भरे की घरे देखान वका। तब बहिनी, अम्मा दादा सपने बतावेला कि गौवा भर यस मारिन, हम्मे यस मारिन, खेदे रहे कुल लाठी लइके यस मारिन, यस मारिन कि काव बताई अम्मा, बहुत पिरात बाय अम्मा, बहुत पिरात बाय, पकड़े नाय पाइन कुल मिला। अबही खेदे हैं अम्मा, दरवजवा बंद करो जल्दी से दादा। हाय राम, बड़ा अनर्थ होई गए तोहरे घरे, बड़ा अनर्थ होई गए कल्हिया राती। अनर्थ कहा थियो बड़की जिज्जी, अनर्थ ना कहो, बहुत बड़ा अनर्थ हुआ है। अनर्थ ना, वो घोर पाप करे रहा, घोर पाप मंगरुआ करे रहा। और मंगरुआ के सजा वका मिलके रही, और मिलके रहा। भगवान ओकरे आगे उतारिन, उतारी दीहिन आखिर। कैसे उ लड़किन के छेड़िस, कैसे बहिन बिटियन के छेड़िस, कौन आदत हुए ओकर? ई बहुत गंदा आदत हुए। घोर पाप करे वालिन के सजा मिलके रही, मिलके रही तो मिलके रही। यहर मेहरारू के जीव लाग रहा कि मर्दा कहाँ चला गए, रात भर अंगुआई नाय लाग, कैसो रात बिताएन, ओकरे बाद में सुबेरे देखी थे मंगता भिखमंगा बन के आए हैं। इनके मेहरारू लड़का बच्चा नाय देखात, गए हैं लड़की छेड़े। तब बहिनी का करियो, हमार बहिनी तोहरे ऊपर तो बहुत संकट आई गया दादा, तब्बे तो तू सुसुक सुसुक रुआवत थिउ तबन बस बैठ के मंगरुआ खत्ती। हम मंगरुआ खत्ती नाय जिज्जी रोई था, हम अपने करम किस्मत पे रोई थे कि हम्मा ऐसन मर्द मिल गए। और हम केहू खत्ती नाय रोई था, जे जैसन पाप करे रही तका तैसे सजा मिलके रही। तब कहाँ है मंगरुआ? कहाँ रही, कहाँ गए अपने ठिकाना पे। आए रहिन कुल लठिया ले ले खिया दिन, आ कहिन, ए मंगरुआ, अगर ते भागे के कोशिश करबे तो तुअर देख लिहे आज। आज तोरे आँखी में डंडा कुवच दियब, कुवच कुवच के मारब। बहुत बहुत गुस्सा लाग बाटे। निकर मंगरुआ, निकर, निकर रे, निकर घर में ऐसा निकर। अब बहिनी, ज्यादा दूर नाई रहा, यही दुई गाँव के बगले गए रहा लड़किया छेड़े। और कहत कि सुनाई पड़ा है, लड़किया जब छेड़त रहा त इहे गनवा गावत रहा। काउ बताई, कुछ कहा सुनन नाई बनत है जिज्जी, लेकिन बताइत है तोहसे, कैसो बताइत है तुहें, अपने मर्द क खीसा तुहें हम कैसो बताइत है। हमार तो करमवा फाट के जिज्जी, करम फाट के, यक्को दिन जो हम सुतारे रहे हुई अपने ससुरारी में जिज्जी। अरे बहिनी, ना शर्माओ, बताई दो कौन गाना गाए रहा, बताई दियो। ये जिज्जी, लड़के के नाम रहा शीला, आ ये गनवा गावत रहा, शीला, शीला की जवानी, I am too sexy for you, मैं तेरे हाथ ना आनी। हे शीला, शीला की जवानी, I am too sexy for you, मैं तेरे हाथ ना आनी, नन नन न शीला। गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया। संभालो मुझको ओ मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया। चला जो जादू तेरी आंखों का, कि मेरा काजल हो गया। ला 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 ला, मान के तेरा कहा, मैं कहीं का ना रहा, ओ मेरे दिलरुबा। चला जो जादू तेरी आंखों का, कि मेरा काजल हो गया। ना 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 ना, ना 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 ना, ना ना। करूं मैं गुजारिशें, मोहब्बतों का मोल दे, थोड़ा सा मुझे डंडे से, तो मुझे भी पीट दे। हाँ, मैं बन जा, बन जा तू मेरी, तू बन जा, बन जा, बन जा, तू बन जा, बन जा तू मेरी, इश्क दे चाशनी, हाँ, मीठी मीठी चाशनी। ए जिज्जी, इहे गनवा गाइस, अउ एकरे बाद में पुलिस आइ गई तैसे, धड़धड़ाए के पल्लवा अल्लवा तूर के मंगरुआ निकाल लइ गई घरा में की। अब बहिनी, हथकड़िया पहिरे रहा मंगरुआ, रौते जात रहा, भौं भौं कई कई चिल्लात रहा, अउ कहिस, "ए चमेलिया, चमेलिया रे, हमें बचाए ले रे, ए चमेलिया, बचाए ले, तही नीक बाटे, उ नाई नीक ही दादा, बचाए ले रे चमेलिया हमें।" तो हम कहेन, "या दहिजरा क पुतवा, हम तुअर चमेली नाई होई रे, तुअर चमेली सुसुक के कहूँ गिर गई, समझे कि नाई? आज तारीख से ते हमार ना मर्द ना तुअर मेहरारू, आज से तुअर हमार कोनो रिश्ता नाई बाटे, जा, तुअर वही ठिकाना तुअर सही बा, जा पुलिस थाने जा।" और दोस्तों, ज़्यादा से ज़्यादा लोगों को शेयर कीजिएगा और प्लीज़ सब्सक्राइब करना मत भूलिएगा। और वीडियो पसंद आया हो तो लाइक कीजिएगा और देखते रहिए लगातार रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।